जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। तो हमारे देखे वाले जौन दर्शक हैं, देवी देवता के तुल्य मा, हमारे अवधी समाचार सुने के ताईं तैयार होइ जाएं। आज सुल्तानपुर जनपद से उत्तर प्रदेश तक के सबसे बड़ी बड़ी खबर लेके आए ही। तो जौन हमारे दर्शक देवी देवता के तुल्य में देखत आए, ज्यादा से ज्यादा शेयर, ज्यादा से ज्यादा लाइक, ज्यादा से ज्यादा कमेंट करब। शुरुआत कइ दे। आज बहुत बेहतरीन अवधी समाचार ये आप सबके खातिर आइ के बाटे। एक बार हम फिर अपने दर्शकन जौन देवी देवता के तुल्य में उनसे कहा कि जय अवध क माटी, क्योंकि ये हमारे माटी आए, जय अवध क संस्कृति, जौन संस्कृति आए वो हमारे संस्कृति आए, अवधी संस्कृति। तो इनका जरूर हमें बढ़ावा दे के चाही, बेहतर से बेहतर करे के चाही। तो एक यही उम्मीद से हम एक अवधी समाचार काफी दिन से शुरुआत के ही। हम आपका होस्ट, हम आपको बतावे वाले समाचार कपिल देव शुक्ल, और यह टाइम पे हम अवधी तक चैनल पे लाइव है। 10 सेकंड में केडी न्यूज डिजिटल पर लाइव हुए। तो आज सुल्तानपुर और अमेठी कचहरी पुलिस और गांव गिरांव जुड़ा कई मामला है भैया, सब चर्चा में। कतौ ट्रेन यात्री के बैग चोरी वाला मामला है, कतौ दोषी के सजा भय बा, तो कतौ करोड़न का सराफा व्यवसायी वाला सराफा जौन व्यवसायी रहे, वह वाले में काव मामला बा गैंगस्टर वाले में। कितना तेजी से आगे बढ़त बा ई मामला। चाचा भतीजा हत्याकांड में सुनवाई भय त का भय, अमेठी में अवैध पिस्टल से युवक क मौत बा, कैसे भय? सुल्तानपुर में लावारिस महिला के सम्मानपूर्वक अंतिम संस्कार एक सामाजिक संगठन केहे बा, ओके पूरा बड़ी खबर। तो बड़ा बड़ा संदेश बन के सामने आवत बा, हम बड़ा बड़ा खबर लेके आए ही आपके सामने। और जौन प्लेटफॉर्म है वो अवधी तक प्लेटफॉर्म है, हम अवधी समाचार लेके आए। तो हम अपने दर्शकन से चाहब कि ज्यादा से ज्यादा शेयर, लाइक, कमेंट कर शुरुआत करेगा। तो खबर की शुरुआत करते ही सुल्तानपुर से, सुल्तानपुर के ट्रेन में बैग चोरी के मामला, दोषिन के 10 महीना के सजा मिली बा, उहो मामला है। तो हम एकर सब शुरुआत करते ही बतावत ही, सुल्तानपुर के अपर मुख्य न्यायाधीश मजिस्ट्रेट प्रथम अलंकृता शक्ति त्रिपाठी की अदालत भदोही जिला निवासी विकास डोम का ट्रेन यात्री के सामान चोरी करे के आरोप में दोषी ठहराए देहे हैं। 10 महीना कारावास और कुछ पैसा के सजा सुनवाई गया है। अदालत दुई अलग-अलग मुकदमा में कुल 6000 रुपया का अर्थदंड लगाए देहे बा। मामला जीआरपी के रहा है। सुल्तानपुर थाना से जुड़ा मामला है। तत्काल एसआई धीरेन्द्र सिंह 3 जुलाई 2025 का यात्री बैग चोरी होए के मामला दर्ज किए रहे हैं। फिर 3 अगस्त का मोबाइल टैबलेट, टैबलेट का मतलब जौन मोबाइल वाला टैबलेट, नकदी और सामान चोरी के दूसरा मुकदमा लिखा। अदालत सबूत और गवाही के आधार पर दोष सिद्ध कैले से मान गए है और उनका भैया जेल भेजे की तैयारी करी। दूसरी खबर है सराफा डकैती गैंगस्टर केस में इंस्पेक्टर के जिरह पूरी भय बा। सुल्तानपुर के चर्चित सराफा हत्याकांड, हत्याकांड ना डकैती कांड से जुड़ल गैंगस्टर मुकदमा में बृहस्पतिवार का कोतवाली नगर तत्कालीन निरीक्षक अरुण द्विवेदी अदालत में पेश भय है। विशेष लोक अभियोजन अलका सिंह उनके मुख्य बयान दर्ज किहीं, जबकि बचाव पक्ष क वकील जिरह पूरी कइ रही। ई मामला करोड़न का आभूषण डकैती से जुड़ा मामला रहा। स्पेशल जज गैंगस्टर एक्ट राकेश यादव एके अगली तारीख 13 मई की तलब कइ रहे हैं। आरोपी विपिन सिंह समेत कई लोग एमे जौन बारे और ट्रायल तेजी से चलत बाटे भैया। तीसरी जौन बाटे, चाचा भतीजा हत्याकांड में आज दर्ज भय बा अतिरिक्त बयान है। तो अमेठी के चर्चित चाचा भतीजा हत्याकांड में अदालत लगातार सुनवाई करत है। एडीजे प्रथम संध्या चौधरी कोर्ट में आरोपियन का अतिरिक्त बयान दर्ज भा है, लेकिन बचाव पक्ष समय मांग लेहिस बा। अब अदालत 8 मई का समय लेहे बा। थोड़ा हमारे दर्शक लोग जाने कि 27 फरवरी 2023 के चुनावी रंजिश में सुरेश यादव और उनके भतीजा ब्रजेश गोली मारे के हत्याकांड के मामला भा है, एमे गोली चल गए है। सुप्रीम कोर्ट में जल्द निपटारा के निर्देश दे चुका बा। एक भैया भूमि अधिग्रहण मुद्दा पर डीएम और अधिवक्तन के बैठक भय है। राष्ट्रीय राजमार्ग, एक्सप्रेसवे और औद्योगिक कॉरिडोर खातिर भूमि अधिग्रहण का आवत जौन दिक्कत रही, जिलाधिकारी इंद्रजीत सिंह अधिवक्तन के संग बैठक केहे हैं, चर्चा केहे हैं। वरिष्ठ अधिवक्ता चंद्रभान तिवारी कई विसंगति के मुद्दा उठाए हैं। उचित मुआवजा, सही मूल्यांकन, प्रतिक्रिया जौन कमी रही है, ओपे सब पे डीएम साहब के यहाँ सुझाव गंभीरता सुना गा। निष्पक्ष कार्रवाई का भरोसा जिलाधिकारी की तरफ से दीन के बा। एक और मामला, ई कोर्ट के मामला आटे, बीएसए से बदसलूकी वाला मामला बा। लिखित बहस पेश भय बा। तत्कालीन बीएसए दीपिका चतुर्वेदी से कथित बदसलूकी और सरकारी काम में बाधा पहुंचावे वाला मामला जौन चलत रहा है, ये अदालत में बचाव पक्ष लिखित बहस पेश किहे बा। मामला 22 फरवरी 2023 के बा, जब शिक्षक सुरेश प्रताप सिंह पर आरोप लगा कि बीएसए कार्यालय पहुंच के दबाव बनावत रहे, अभद्रता कइ देहे। अब अगली सुनवाई भई 13 मई भय बा। एक मामला और है, अवैध पिस्टल के खेल में युवक के जान चली गई। अमेठी जिला पीपरपुर थाना क्षेत्र के खानापुर गांव मा अवैध पिस्टल से चली गोली एक युवक खातिर मौत बन गई। देखा देखाई में चली गई। जानकारी के अनुसार सचिन पांडे गांव दीपक मिश्रा पिस्टल देखावे के बहाने से बोलवाए ले हैं। बतावा जात बा कि अचानक गोली चली गई, कैसे चली पता ही ना। सचिन के सीना में गोली लग गए। गंभीर हालत में सुल्तानपुर जिला अस्पताल लावा गया, जहां डॉक्टर उनका मृत घोषित कर दे। घटना के बाद गांव और अस्पताल दोनों जगह अफरा तफरी मच गए। पुलिस शव लई के पोस्टमार्टम खातिर भेज दिस और जांच शुरू कर दे बा। और अंकुरण फाउंडेशन फिर बना इंसानियत के मिसाल। सुल्तानपुर के शिवगढ़ थाना क्षेत्र में सकहा नहर से एक अज्ञात महिला के शव मिला रहा। पहचान ना हो पाए, तब सामाजिक संस्था जौन बा अंकुरण फाउंडेशन आगे आए। संस्था के अध्यक्ष डॉक्टर आशुतोष श्रीवास्तव और मोहम्मद आरिफ खान महिला कांस्टेबल के मौजूदगी में हिंदू रीति रिवाज से अंतिम संस्कार करवाई गया। संस्था अब तक करीब 26 लावारिस शव का सम्मानपूर्वक दाह संस्कार किहे बा। संस्था के जौन जुड़ा रहे, वह टाइम पर मौके पर रहे हैं, वो कहें कि हर इंसान सम्मानजनक विदाई का हकदार बा। ई पहल सुन के कई लोग भावुक होइ गए। तो ये बहुत बड़ी चीज है भैया। दूसरा, कटावा गांव में युवक फांसी लगाए के लटक गया। सुल्तानपुर कुड़वार थाना क्षेत्र कटावा गांव में वीरेंद्र उर्फ विक्की नाम के युवक घर के भीतर दुपट्टा के सहारे लटक गया। सूचना मिलत पुलिस बल अपने सारे तामा झामा के साथे जांच पड़ताल पहुंच गए करे। मौत का असली कारण पोस्टमार्टम के बाद होए, पुलिस साफ कहे बा। तो ई भैया जौन सुल्तानपुर की खबर रही है, हम एक ठी बड़ी खबर बताई देते ही उत्तर प्रदेश के जौन टॉप खबर चलती बा। यूपी में आधी पानी का अलर्ट जारी भवा। मौसम आज अचानक बदल गया है, मौसम लखनऊ के तो वाराणसी, गोरखपुर, प्रयागराज, 28 से ज्यादा जिला में आधी तूफान और बरखा की चेतावनी दे दे हैं। कई जगह 50-60 किलोमीटर प्रति घंटा की स्पीड से हवा चले के संभावना जताई गया है। सबका अलर्ट रह के तैयारी कर। डिजिटल जनगणना अभियान तेज हो गया है। प्रदेश में डिजिटल जनगणना अब तेजी से पकड़ ले बा। सरकार के मुताबिक 7 मई से 21 मई तक नागरिक खुद ऑनलाइन पोर्टल पर आपन जानकारी भाई भर दें, अपने जानकारी भरे। सरकार एक तरीके से बहुत अच्छा लाए बाटे। एका कहा जात बा स्वगणना, स्वयं अपना लिखा पढ़ा है। सरकार के दावा बा कि ऐसे जनगणना प्रतिक्रिया जौन प्रक्रिया है और आसान और पारदर्शी, जब स्वयं भरी बा तो पारदर्शी रहबे करे, गलती न होए। तो ये बहुत अच्छा है। स्मार्ट मीटर पे ये वो बड़ा फैसला भा है। अब और प्रयागराज में किशोरी के हत्या सनसनी मच गया है। प्रयागराज में गंगानगर इलाका में 17 बरिस के किशोरी के शव नहर में मिले से हड़कंप मच गया। परिवार वालन का आरोप बा कि इंस्टाग्राम पे जौन बना रहा दोस्त, ऊ ई घटना में शामिल बा। इंस्टाग्राम से जुड़ के वो बोलाए लिहिस। पुलिस मोबाइल और सोशल मीडिया के आधार पर जांच करत बा और आगे बढ़ी है। बीएचयू में 40 बरस बाद आधुनिक तारामंडल तैयार। हिंदू विश्वविद्यालय में अब नया आधुनिक तारामंडल तैयार हो गया है। करीब 40 बरस बाद ई सुविधा से खगोल विज्ञान पढ़े वाले छात्रन का बड़ा फायदा मिली। वैज्ञानिक अध्ययन और रिसर्च का नयका, एकदम नवा नवा रास्ता खुल गया है भैया। तो देश का जो रही चर्चित खबर में जौन रहा है, वो ऑपरेशन सिंदूर के पहली बरसी रही है। देश भर में ऑपरेशन सिंदूर के पहली बरसी मनाई गई। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी और रक्षा मंत्री राजनाथ सिंह सेना के शौर्य और बलिदान पर नमन किहे हैं और बहुत अच्छा ये सब कार्यक्रम निपटा। तमिलनाडु के राजनीति में सरकार गठन में घमासान हो गया है भैया। एक अपडेट जानकारी के लिए सुप्रीम कोर्ट चला गया है। के गवा अभिनेता विजय। तो तमिलनाडु में चुनाव परिणाम के बाद सरकार बनावे के लेके राजनीति गरमाई के बाद, राजनीति ऐसे चीज है, गरमाई जाबे करे, एक दूसरे खींचातानी लग गए हैं कि ये न बनावे, वो न बनावे, ये इनके साथे रहे, वो उनके साथे रहे। तो अभिनेता और नेता विजय का पार्टी टीवीके सरकार बनावे के दावा पेश किए, लेकिन दुई बार राज्यपाल ओका लौटाए दे। अब वो सुप्रीम कोर्ट चली गया है। ये नई अपडेट है एकदम पूरा। पश्चिम बंगाल में हिंसा और हत्या के तनाव चलत बा लगातार, रुकत नजर ना आवत बा हिंसा। भाजपा नेता शुभेंदु अधिकारी करीबी सहयोगी गोली मार के हत्या भय बाटे भैया। और आज के जौन अपडेट खबर है वहीं तक के कि भैया मुख्यमंत्री बने जात हैं शुभेंदु अधिकारी, अमित शाह माला पहनाए रहे हैं उनका। तो भैया जब माला पहन ले हैं तो अब एकदम पूरा कल 11 बजे के शायद क्लियर भा है। तो 20 मई के देश भर में मेडिकल स्टोर बंद रहे भैया, बड़ा आह्वान भा है। Organisation of Chemist and Druggist कई मांगन के लेके 20 मई के देशव्यापी हड़ताल ऐलान कर दे हैं। दावा बा कि देश भर के 12.5 लाख से ज्यादा मेडिकल स्टोर बंद होइ सकत बा, एसे दवा आपूर्ति पर असर पड़ सकत है। और आईपीएल 2026 मा ऑरेंज कैप का रेस तेज होइ गया है भैया, तो जोरदार मुकाबला चलत बा। और एका जौन खेल प्रेमी हैं, उनके अंदर ई आज के मैच के लेके भारी उत्साह बा। तो भैया, बहुत अच्छी बात बा, ये उत्साह बना रहे। तो ये वही सब देखत रहे भैया अवधी समाचार, अवधी तक पे। हम आपको बतावे वाले कपिल देव शुक्ला, कपिल देव शुक्ल, भाई शुक्ला काहे शुक्ल रहे। तो सबसे बड़ी बात यह है भैया, हम एक बार बतावे चाहते हैं, ये सब जौन समाचार, ये अवधी बोली है, सब आप सबके खातिर है, उनमें हमहू शामिल है। अवधी बोली संस्कृति और हमरे मिट्टी से जुड़ी है। तो एक कोशिश यह है कि आप सब ज्यादा से ज्यादा एका सहयोग करें, ज्यादा से ज्यादा वायरल करें, लाइक करें, कमेंट करें। और हमारे सबसे जबरदस्त शो 8 बज के 42 मिनट पर आवे वाला बा आज भैया, उनमें लाइव ज्यादा से ज्यादा आप सब कमेंट करें। आज चर्चा है कि सुल्तानपुर से उत्तर प्रदेश भरे मा आपको सबसे बड़ी समस्या का लागत है। एक आध पोल करें, लाइव पोल करें, वही टाइम पे तुरंत लिखें और आप अपन बतावें कि आपको सबसे बड़ी समस्या, सुल्तानपुर वाले सुने, पूरे प्रदेश वाले सुने कि सबसे बड़ी समस्या का है आज के समय में। यही कि एक लाइव कार्यक्रम बहुत बेहतरीन मुद्दा लेके 8 बज के 42 मिनट पर केडी न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पर पूछता है सुल्तानपुर आए। तो अब ओके चूंकि टहल कयू रहा तो बहुत तैयारी करे चलते ही हम अब पूरे अच्छे तरीके से करबे, जो कई मेहमान जुड़ी हैं। तो हम जितना हमारे देखे वाले हैं, ये सब जरूर एमे आपन राय जरूर लिखें, भेजें, लाइक करें, कमेंट करें कि ई मुद्दा कितना बेहतर है। आपका का लागत है कि सबसे बड़ी समस्या यह टाइम पे का चीज के है? तो ये आपके व्यक्तिगत राय है। जरूर हमरे लाइव कार्यक्रम में अपन मैसेज के माध्यम से हमारा आह्वान है हमरे अवधी तक वाले से, चैनल वाले देखे वाले से और हमरे केडी न्यूज डिजिटल वाले से कि यह पे जरूर जुड़ें और जुड़ के बेहतरीन आपन राय रखें। तो हम वही चलते तैयारी करें भैया, आप सबसे अब आज विदा लेबे। अवधी समाचार अभी सुल्तानपुर से पूरे उत्तर प्रदेश के देखत रहे हैं, टॉप खबर रही है। हम ज्यादा से ज्यादा बेहतरीन खबर बतावे के कोशिश करते ही, हमहू सीखते ही, सीखे के मतलब समाचार के हर चीज कंप्लीट करे के ताई, और बोले के तो बोली हमारे है ही है, आपको कौन सीखे के बा। तो बेहतर चाहब कि आप सब सपोर्ट करें, ज्यादा से ज्यादा सपोर्ट करें, लाइक करें, कमेंट करें, शेयर करें और अवधी समाचार का प्रोत्साहित करें, ज्यादा तक आगे पहुंचे, देश विदेश तक पहुंचे, जहां हमारे भाई बंधु, हमारे परिवार आए। अब भैया आप चलते ही तैयारी करें अपने केडी न्यूज डिजिटल के प्लेटफॉर्म पर पूछता है सुल्तानपुर के जो चर्चित शो बेहतरीन आए, कई मेहमान जुड़ी हैं, उनमें हम सब अपेक्षा लगाओ कि आप सब जुड़ें, आपन राय दें कि आपका सबसे बड़ी समस्या का लागत बा पूरे प्रदेश भरे। तो ठीक है, हम चलते ही, एक बाद आपसे चाहब कि आप सब बेहतर रहें, अच्छे से रहें। तो हम ई कार्यक्रम का समापन करे चलते ही, कल फिर बेहतरीन सब कुछ लेके आऊब आप सबके सामने। तब तक के ताई राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, जय हिंद।